मार, मार, मार। मार। हाँ, मार। अरे, अरे, अरे। अरे, अरे, मार, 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 सारे मार। मार। यह दीदी कूदत है, या। हाँ, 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 बदल ले, बदल ले। गोली डालो, गोली डाल। मार, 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 मार। मार, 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 सारे मार। मार, देख ले, मार। सार नहीं के, या, या, मारा था, हाँ, अरे! ये रोजा लड़ी पार, पार खेला। खेला, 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 मारा बाबा। खेला। अरे फालड़ी फाक खेलत है। दादा, ना तेज लाग है दादा। अरे! अरे पल्लवा दे दे रे, हमारे दे दे। अरे! मोबाइल दो। पता नहीं कौन लड़का पैदा कइल है यार। मोबाइल दे तो पल्ला मिली। अरे मोबाइल में मार पर पल्लवा दे दे भैया। नहीं दे, नहीं दे। मोबाइल दे। लागे रे, दे दे। मोबाइल काहे छोड़े? यार, दे दे पल्लवा, पल्लवा दे दे। मोबाइल काहे छोड़े? अरे पल्लवा दे दे। मोबाइल दे तो मोबाइल दे, दे दे, पल्लवा दे दे। एक हाथ लियो, एक हाथ दियो। ना पल्ला दे। नहीं, नहीं। अरे पल्ला लेके आओ, पहले, पहले मोबाइल, पहले मोबाइल। अरे हलो मारा रे, कपड़ा में हो जाई। ला, ला, पहले मोबाइल। अरे तो पल्ला दे पहले, हाँ, हाँ, पल्ला दे। लो, पल्ला हम देते, लो। पल्ला दे फट से। मोबाइल दे, मोबाइल दे। पर, ए, हाँ, हाँ, पल्ला पकड़ा। हाँ, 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 हाँ। अरे बाप। अरे दादा। अरे भैया। अरे। हाँ, हाँ, मत। अरे, अरे, अरे। अरे, अरे, मार। मार, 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 मार। या। मार, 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 या, मार, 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 मार। फुलवा तू गाड़ी गाड़ी जा। बहुत खेलत है। चल फोड़। और खेलिए? और खेलिए? खेलिए, बताओ, बताओ, खेलिए? खेलिए? फुलवा का तू जा रे? एक एक कीमत जानत हौ। बजारी ले ले आई थे, लगाई तो कहूँ बुढ़िया हो ना, तो तहर कसरिया निकाल लेता। बहुत खेलत है। बहुत खेलत है। इसे घूर दे वैसे कह के। ससुरऊ नहीं कहे। ले पता है कौन लड़का पैदा होइगा। हमार तो मत मारा रहा। आज हो तार महतरिया तब तुका पता चला। पूरा तक कस के हो रहा, तुका बेलनवा, बेलनवा मारते तब तो सुधरा रहे हो। फ्री फायर के चक्कर में दिन भर मोबाइल लेके खेला करी हैं। और कौनो काम कहि दियो कि जाओ तनी कहि लियो, तो नानी महतारी मर जाती है, नानी महतारी सही नहीं है जुड़ता है। नहीं कहते कि कौन काम धाम करी, अकेले बुढ़ौती मार रही हो हम ऐसे, खाई ले हो तू जीते जी। इस कही था कम से कम कुछ काम धंधा कर लिया करो, दिन भर गेम खेल। अरे चाचा नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते भैया। अरे, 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 खुश, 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 खुश रहा बच्चा, खुश रहा, खुश रहा। ये मिठाई का करे लाया हो? अरे मुंह मीठा करवा लाया ना। अच्छा, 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 अरे तो हम कही लेबे, कौने खुशी में है भैया? चाचा, हम पुलिस बन गए हैं। अरे भैया के बात, भैया पुलिस बन गए। आए जरावे, आमी, आए जरावे, ये मार खावे आए हम। देख, अरे चाचा। अरे, अरे, खुश रहा। अरे, कोनो मैटर वैटर तो भला कम से कम देख तो ले आओ। अरे। देख लो या, आईपीएस अधिकारी बन के लौंडा आई गवा, तुका कहा था नहीं, कम काहे रोत है? काहे रोत? काहे भैया रोत? कुछ ना, कुछ ना। का मतलब काहे रोत? अरे, ये मैं बात कर रहा था। अब बोलो ना, ये मेरे बा। मार डालो मैं तो। ये बात देख ली, कौन भैया लाया हो? अरे, तोहरे नंबर एक लाया। बस, बस, भैया, यही हरते रहे हम। हाँ, यही हरते रहे। टेंशन, गर्मियों बहुत इस समय करे है। ठीक, ठीक है, अब जाओ और का, तब देखा जाए फिर आपन। अच्छे से काम हम करे हो ना भैया? मिठाई वाई खवाई दियो। हमरे शुगर है, हम नहीं खा पाए। ना गुस्साया हो। अरे, हमरे शुगर है, जाओ। पगला गया है वो तनी। अच्छा। तू जाओ घरे। समझाई दो, समझाई दो। हाँ, तू जाओ तनी घरे, तनी भुखान है, तनी। जैसे घर आए, दो चार जने मिल तनी, हाँ? हाँ, ठीक है, मिल, मिल, मिल। चल, चल, हाँ। ठीक, ठीक, भैया खुश रहो, भैया खुश रहो। तनी खवाई दी मिठैया। खवाई दी, हाँ, तो हम खवाई दी, परेशान ना रहो, एकदम परेशान ना रहो। ठीक, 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 खवाई दो भैया, परेशान ना रहो। अरे बाप। बहुत, बहुत बढ़िया मिठाई, बहुत बढ़िया। आह, बड़े जमाना के बाद मिला इतना महंगा मिठाई। हे बप्पा बहादुर, वो बहादुर, वो बहादुर। कहाँ, कहाँ, कहाँ रे बहादुर? तू सरऊ सुधरिहौ ना। जाए का रहे हो, तुलसीपुर गए हो ना? हाँ, जाए के हैं। ई ददुआ है रोते आवत हो? हैं? ददुआ तो होए। हाँ, ई काहे रोते आवत है? का बा ददुआ? ददुआ काहे रोवत है? का बा भैया? बप्पा बहुत मारिन रे, ई काहे? काहे? हमरे जौन पटीदार है, हाँ, हाँ। ओके लड़कवा पुलिस में होइगा है। बे? हाँ। पुलिस में होइगा हो? हाँ। हाँ, तो पुलिस में तो पढ़े जात रहा। मारे जाते हैं तो मजा लेगा रहा, हाँ। मिठाई खवावेगा रहा, बताओ। ये तो पुलिस हो जाए तो मिठाई तो खवाइबे करी। नाहीं, नाहीं, हमें धसा ना है मिठाइया, बताए। ठीक है। हाँ, हमरे रात कैसे ओके नौकरी लग जाए? तब का करा जाए, बताओ का? ओके नौकरी लेक है, मैं चाहे जैसे नौकरी लेक है। पटीदारी में हमार नौकरी नहीं लाग और ओके लाग गा। हमरे साथे पढ़िया, ओके नौकरी कैसे लाग जाए? कोनो काम करो। हाँ। जो ओकरे खिलाफ कोनो कार्रवाई होइ जाई, हाँ, हाँ। तब नौकरिया ना मिली। मुकदमा तो ना कइ दी? हाँ, हाँ, मुकदमा कइ दो। कइ दी मुकदमा कि हमें मारिस पीटिस। हाँ। सही ना? नौकरी ना मिली। ला मोबाइल, ला मोबाइल रखेस। दे, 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 मोबाइल दे, मोबाइल दे। ले भैया, ले। अरे रुक रे, रुक, फोन देख तो, देख। करो। लगाओ। चौकी फोन कर दी। हाँ, चौकी। का और को? 112 पहले लगाओ। नहीं, नहीं रे, चौकी फोन करे थे भाई, 112 तो बवाल हो जाए भाई। हाँ। घूस ले था चौकिया पे यहाँ पर। हाँ। अरे ले है, 150 दे देंगे। घंटी जात। हेलो, साहब, हम ददुआ बोली थे तुलसीपुर से। अरे चलाओ साहब, गाँव में चलाओ, चलाओ, हमरे पटीदार के लड़कवा हमें बहुत मारिस ही दादा, बहुत मारिस ही। अरे ओके पुलिस में नौकरी लागत है तो अभी से गुंडई करे लाग दादा। चलाओ, चलाओ, जल्दी आओ। हाँ, आओ, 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 जल्दी आओ। लाग गा? बस। अब एक काम करी थे, हाँ। हम जाई थे ओकरे घरे, हाँ। और झूठे मुड़िया फोर लेवा अपन, हाँ। और तोरे लोग पुलिस वाले आई हैं, हाँ। तुरंते घरे भेजो, या लइके चला आयो। लइके चला आइबे। हाँ, लइके पुलिस वाले का चला आयो। कौन है साहब से बतिया बा, दरोगा से कि उनसे? अरे कौन है? पुलिस वाले हैं, पता नहीं क्या। अरे दरोगा साहब हैं, अच्छा, अच्छा। हाँ। दरोगा। ये नौके आया है ना? हाँ, नौके जो। पूरा मारत है भाई। हाँ, हाँ। ठीक है? ठीक, ठीक। उनका लेके आओ। सर काट जाइत, ठीक। जाइत। हम यहीं बैठ के देखे थे। हाँ, ठीक है। हाँ, हाँ बुआ, नमस्ते बुआ। हाँ, हाँ, अरे पुलिस मा नौकरी लाग गा है। अरे मिठाई पहुँच जाई, पहुँच जाई, अइबे, अइबे। जब छुट्टी मिली, हाँ, हाँ, अभी मतलब ज्वाइन नहीं करे हैं, नौकरिया मिल गा है, बहुत जल्दी पोस्टिंग मिले वाला है। हाँ, का हाल है दुआ? का हाल है? बढ़िया है, कौने मिठाई बाँटत है सबका? कहा है, चाचा के देहन तो ना मिठाई, ना खाए रहो का मिठाई? जरेब नोन छिड़कत है तू, हैं? जरेब का करे जलब? हैं? तुसे हमार कौनो जलन है का? मने तू हमसे जूनियर रहे हो, हम जब 10वाँ रहे तो 7वाँ पढ़त रहे हो, कूदत रहे हो ऐसे। बात सही है, लेकिन पढ़ाई के ऊपर होता है, पढ़ाई करो। पढ़ाई बताओ कि मने तू लाग गा नौकरी तोहार ठीक है, तो ढिंढोरा पीटे कौन जरूरी है? और तू कैसे तोहार नौकरी लाग गा? हमें सबसे ज्यादा दिक्कत यह है कि पटीदारी में तोहार नौकरी कैसे लाग गा? हम वैसे घूमी तो तोहार नौकरी लाग गा। हम पढ़े रहेन, हमार नौकरी लग गा। हम अच्छा। फार्म डाले रहेन, हमारा आइगा। अच्छा। तू डाले रहा फार्म, काहे न डाले? मोबाइल देखत हो, चलाओ मोबाइल। हम कुछू करी। चलाओ, चलाओ हम मोबाइल। कुछू करी, लेकिन तू बहुत भाव मारे लागे, तू अभी से गुंडई दिखावे लागे हो। पुलिस वाले होइगे तो गुंडई दिखाइबो, मरबो तू, मरबो, आए, मरबो, मरबो। अरे, का करत हो? हाँ। ये का करत हो? वही तो, तू मारा चाहत हो ना, मारो, हम महीना ले मारो। तू का मारे? नहीं, मारो, तू झगड़ा करा चाहत हो ना हमसे, मारा चाहत हो। मजाक कर। साहब आए, साहब। भाई। यहाँ ददुआ कौन है? ददुआ? हाँ, हाँ, चलो, चलो, बताई थे साहब। चलो, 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 ठीक है, चलो। चलो, बताई थे। देख ददुआ, हाँ। हम झगड़ा नहीं करा चाहित है। नहीं करो झगड़ा ना करो। देखो, हमार नौकरी लग गा है, हाँ। हम झगड़ा फसाद में नहीं पड़ा चाहित है। अभी से गुंडई तो शुरू होइगा नौकरी लाग तो। हैं? गुंडई तू करे आयो हमसे कि हम तुम मजा ले गए रहो, मिठाई खवावे नहीं, मजा ले गए रहो दोस्त। देखो, हाँ। अगर लड़बो, हाँ। और जब पुलिस बन के आइब ना, हाँ। तो जान लो फिर का हुआ। अरे तो तू अभी मारो ना, हमें मारो, हम चाहे तो हमें मारो, ऐसे ऐसे मारो, हमें मारो ना। काहे ना मारो? तो मारो ना ऐसे ऐसे, अरे ऐसे ऐसे मारो हमें। ददुआ, तो जा, दिमाग ना खराब कर, काहे मारो ना ऐसे? दिमाग ना खराब ऐसे कर। मारो हमें। अरे तू काहे नहीं मारो? तू जाओ, दिमाग ना खराब नहीं मारो, काहे? तो हम झगड़ा नहीं करा चाहित है। नहीं, झगड़ा काहे नहीं? हमें मारो ना। नहीं। हम दिक्कत है हमसे ना, तू है। हाँ। हमसे दिक्कत है तुम्हें। ददुआ, तू चाहत का हो? हम तहार नौकरी चाहित है, तहार नौकरी चला जाए। अच्छा। हाँ, नौकरी चला जाए तहार। अरे, तू हमरे घर घूमो। अरे, इतना जलन? जलन नहीं, तू मारो हमें ना, अब देखो का करी थे, मारो, मारो तो हमें। यार, मारो। अरे, ये police. Police, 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 police. अरे मार डारी। भाई, होय का है? डारी से दादा। ए साहब, मार डारी सब, मार डारी सब। क्या गुंडई हो रही है? मार डारी दादा। क्या गुंडई हो रही है? डारी से दादा। एक मिनट, क्या गुंडई? मार डारी दादा, यही मारी से साहब। यार देखियो, देखियो, उतरे लोग मारी सी ना। मने गुंडई नहीं तो का हो जाता? हाँ, देखो, गवाही है, साहब ले जाओ, बात क्या है? अरे बाप रे, दादा। फंसाने के लिए अपने मार डारी से दादा। जो है, अपने सर को जो है, दीवार पर पटक लिया। अच्छा। हाँ। ये क्या हुआ? माधव भैया। माधव भैया। देखिए साहब, हमारी भी पुलिस में जो है ज्वाइनिंग आ गई। बताओ ना, अभी से ही गुंडई शुरू हो गई आपकी? गुंडई नहीं, मुझे फंसाने के लिए करा ताकि मेरी नौकरी ना लगे। खड़े हो। गए, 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 ले गए, ले गए, ले गए, चल, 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 खाई ले भाई। पटीदार हो ना, पटीदार के नौकरी ना रहे। बहुत सही काम किया भैया। हाँ। मिठाई खवायो? हाँ, हाँ, ठीक, मिठाई खवाए। अनाए, कहाँ भाग गवा, का पाई गन, भगवान कसम, एका मारिन डारब, छोड़ब ना। ये दुनिया का लड़का अनाए पैदा कैलेन, जंजाल बाप पैदा कैलेन। अरे सर, हम लोग, देखिए सर, सुनिए हमारी बात, वो मुझे फंसाने की कोशिश कर रहा है। चलो, तुम्हें थाने पे देखता हूँ। पटीदार है ना, वो नहीं चाहता कि मैं नौकरी करूँ। चलो, तुम्हें देखता हूँ। सर, आप समझने की कोशिश कीजिए। अरे साहब, नमस्ते, नमस्ते। अरे भैया, पुलिस तुका काहे पकड़ लिया था हो? अरे, वो तुम्हारा लड़का है ददुआ ना। अच्छा, अच्छा, अच्छा। हमरे नौकरी लग गया है, हमरे जलन से हमसे झगड़ा झूठे करके, हाँ, आपन सर ओर पटक के, हाँ, और जो है इनका साहब का बुलवा लेने कि हम जो है इनका मारे न है। अरे साहब, अतना नेक मनई बेचारो का कहाँ तो पकड़े लिया, तो हम लड़को तनी हमरे एक आपका बच्चा जो है शिकायत किया है कॉल करके। ना साहब, तनी भर वो एक चूड़ी से तनी भर चला है ना। अच्छा। वो ऐसा, असल बात है, ग्रहण के दिन बेचारा पैदा होइ गा रहा, तो वो पागल है, बहुत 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 नीक मनई है ये। अच्छा। कुछ नहीं करत है, बहुत बढ़िया मनई है ये, कुछ ना करी नहीं, इनका छोड़ दो साहब, छोड़ दो साहब, हाथ जोड़ दे साहब तोहरे हम, छोड़ दो साहब, बेचारे को छोड़ दो। दोबारा बोल देना, गलती मत करिएगा। ठीक साहब, हम समझाए देब, समझाए देब, बिल्कुल समझाए देब साहब, आप टेंशन ना लो। ठीक है। अरे तू चलो भैया। अरे, खुश रहो, खुश रहो। तू ना पहुँचते मौके तो तहार लड़का हमार नौकरी चाट लेता। अरे, जब तहार दादा जिंदा तो काहे परेशान हो? दो, दो ना पूतो। सबका तोरे लिए अरे, तू चलो, तू चलो बस।